सासु ताना मारई, ननदिया गरियावई, अरे सासु ताना मारई, ननदिया गरियावई, अरे उठावई डंडा, अरे उठावई डंडा, सखी लहुरा देवरवा उठावई डंडा, सखी लहुरा देवरवा उठावई डंडा, अरे उठावई डंडा, हाँ उठावई डंडा, सखी लहुरा देवरवा उठावई डंडा, सखी लहुरा देवरवा उठावई डंडा। किया से कही अपने जियरा कई बतिया, किया से कही हो सखी जियरा कई बतिया, पियवा जाके रखेले सवतिया। अरे उठावै डंडा, अरे उठावै डंडा, सखी लहुरा देवरवा उठावै डंडा, सखी लहुरा देवरवा उठावै डंडा। काव, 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 काव। ओ होल के आवत है दादा, काँव काँव के बाटे मुड़वई पहिया। यही भिरही महीना में जो केहू आयु जाई, तो कहाँ दाल भात सब्जी रोटी बैठ के बनाई, बनाई चाय नाश्ता कराई। बस रहत है जरा जाए अपना सब्जी भात बनाई लियो, चला जाओ काटे आओ खाई लियो। और केहू आई जाई तो बड़ी निर्घित होई जाई रे दादा। अरे, ई तोहरे मुड़वा पे कौआ बैठा है, ऊपर है, कब बैठिया कोनो पता है? आ? ए बिरही में केहू रोवे वाले ना मिली है। मने काहे मरि गए हैं का कि जो केहू रोवे वाले नाहीं मिली है? तौन में तोहर बात बात कही रहत है कि काव बताई। अरे नाही यार, अभी ऊ चलत है ना कि जैसे मुड़े पे कौआ बैठ जाए तो केहू का ऐसन का बताओ कि ये मरि गई कि अगर रुआई दी तो छेपक मिट जाई, नहीं कहत मनई मरि जात हिन। अरे अब काव कही? जाओ झिनकू बप्पा, तोरे पहले तो बोले के जान लियो कि काव बोले के, तब वही लगे बोला करो। हड़बड़ाए हड़बड़ाए बोलत बाटो, काहे? क्यों दौड़ाए रहा पीछे का हो? आ ई कुल जौन कहत हो ना, ई कुल पुरान जमाने की बात रही। अभी नए जमाना में कुल ढकोसली ढकोसला केहू मनते ही नहीं है। छेपक मिट जाए, दकाव होई जाए, दकाव होई जाए। ऐसे दादा एक दाई हमरे दीदी के बिटिया कहिया, हमरे दीदी वहाँ से फोन कइ दी कि हो मर गई बच्ची। अब हमारे अम्मा, हम, हमार दीदिया, हमार भौजी, जौन में लोट लोट रोवा जाए, जौन में लोट लोट रोवा जाए कि काव कही जरे जाए, वही समय पर हमरे दुआरो पानी बरस दिया रहा, थोड़े तो ऐसे खंतिया में भर गया रहा। हमारे अम्मा वही खंतिया में मुँहा लहे गिरी, भच से ती हमहू गिरन, हमार दीदी गिरी, हमार भौजी, सब वही में जैसे काल कलौटी सब लोटे रोवे। और बाद में पता चला ही कि कौआ मार दिया। हमारे अम्मा इतना जोर गुस्सानी दीदी के ऊपर कि काव कही, कही बहिनी हम इतना रोएन बाटा हो, कौआ मार दीस। अच्छा, अच्छा, तो रुआई उनका रुआई बेकार चला गई, ई तकलीफ है ना कि सही नहीं मरी। अच्छा, भला भय नहीं कहे, तोहरे तनिको बुद्धि विचार है ना, ऐसन कहे के चाही। अरे खुशी भय और काव कि चलो ठीक है, कुल झूठे निकल के बात। और नहीं तो दादा हमरे सब रोए रोए मर जाइत, हमरे एक बिटिया रही तीन चार बहिन के बीचे महिया। नहीं, नहीं, ऐसन हुआ था। अगर डॉक्टर जांच लिख देस ना कि जाओ, जाओ, ई कुल जांच कराए लाओ पैथोलॉजी हियाँ, मान लिया 1000 रुपया की जांच कराइन और ढेर कुले निकल के बीमारी, तो ला कि हाँ, बहुत सही लिखिस रहा, जांच कराई लिहन, अब काम आएगे जांच कराई। लेकिन कहूँ कह दी जाओ तोहरे कुछ नहीं भाई, तो लागी साला पैसा गिर गया 1000 रुपया, ये डाँड़ होइ गए, ना टाइफाइड निकला, ना मलेरिया निकला, ना कुछ निकला, झूठे हमार पैसा डाँड़ होइ गए। अच्छा है, एक काम करो ना, ये बतकही करे छुट्टी नाई बाटे। अबहीं चले के धान काटे, और ऊ मेर बड़ैला सुअर उड़े है, पूरा धनवा ऊ मेर उड़े है कि कौने मेटुक कऊ काट जाई। ललका दखिनहा गई रहा, थोड़े के कोहा काटी, हमहू कटावत रहन। कही जीजी चलो हमरे बड़िन प्यास लागो, चली आई, नाई कटा धान। अब बताओ धान कैसे काट जाई, ना हुआ तो तू चला जाओ काट के चला आओ। नजर लाग गई हो, नजर लाग गई गोरी तोरे बंगले मई, नजर लाग गई गोरी तोरे बंगले मई, अरे तोरे बंगले मई हो, तोरे बंगले मा, तोरे बंगले मा, तोरे बंगले मा, नजर लाग गई गोरी तोरे बंगले मई। कहाँ हो कल्लू दास, कहाँ तोहरे नजर लागत बाय? हे बड़के बप्पा, हमें कल्लू दास ना कहा करो, जाने कि नहीं? हमार नाम हो कल्लू प्रसाद। अच्छा बताओ कल्लू प्रसाद, कौने कामे आयो है? बड़की अम्मा, मामा और मामी आवतिन। सही रे कलुआ, तब्बे तो काँव, काँव, काँव कौआ तबहिन से बोले है। अच्छा हे झिनकू बप्पा हे, चकर मकर ताको ना, एक काम करो, फटे से पछाड़ी गोबर काछ के बाहर आओ। नहीं, बात हम ई सोचत रहन ना कि कौवे दुई बैठा है, तो एक तो कलुआ के मामा आइ गए, एक के आए रहा भाई? एक कलुआ के मामी आई गई, दुई तो हो गई। कलुआ कहूँ से कौआ उड़ हेर लाओ तो, क्या ना तोर मौसी आई आए। हाँ, धरे ना आई हम, तोरे धरा है, का का लुखा जाना कि जाए लागत है तो एक ठो कपड़ा नाहीं सुतारे दे पावत हो। जात हो गुप्ता जी यहाँ से 100 रुपये, 200 रुपये कपड़ा ले आवत हो। देखा तो कहत ही 100-200 कपड़ा दे देत हो। भाई रिटर्न जब मिले कोनो उम्मीद ना हो जहाँ, हैं? उतना दे दी तो कोनो हमें रिटर्न तो मिलत नहीं, कोनो फायदा तो मिलत नहीं। आवत ही मुस्किया के चल देत ही। नहीं चल ना दिए, यही तो हम बैठ के गरियावें। चलो बड़की अम्मा, वो आइ गए ना चौराहवा तक, वहाँ मुकादम के घरा तक आइ गए होइहैं। तो का चले रे, हाँ? ओका सारे परछे के का? दौड़ के जाए परछ वरछ लावे। ये झिनकू बप्पा, ये हमरे भाई भौजाई कुछ बोलो ना, नहीं तो हम करनी बनाई देब तोहर, एक बात तू जान लिहो। हाँ, जौन तोहरे मुँह मा अंड बंड संड आवत है, कुल बोला तू चला जात हो। अरे अब सारे के सार ना कही, आखिर में सार हो तो और का कही? नहीं, नहीं, सारे के सार कहा जात है, लेकिन अब कहे सार आइ गए, ऐसन कहा जात है। भौजी का कहबा भौजी आइ गई, तो गारी हो जाने, भौजी कहा जात है, सारे के सार कहा जात है खाली, हाँ, सार नहीं कहा जात। जब तुम्हें इतना जानकारी है, तो जब कहा थी कि सुन लियो हो, तो ये प्यार से कह दीन करो, तो कहते सुनते नहीं हो, तो ये का हम का मानी? तू है मानो जौन समझत हो। अब मुंडाहे के पापा, यही कहूँ तो रहा बच्ची के घरा। अम्मी, अब का अम्मा मुंडाहे कहत हो? अरे चुप, जब तोकर मुंडाहे नाव पड़ गया तो सब मुंडाहे मुंडाहे कहत, हमरो मुंडाहे कहित है। अब बड़ा हो जाएंगे तो थोड़ी ना तार नाव बदल जाई। तुम्हें चले के ना पड़े एक परत पैदल, जबकि लादे फाने कुली हम आई। हाँ, खोड़ारे से पूछत ही नहीं, घरा रहा, घरा रहा, घरा रहा। तुम वही घरा देखात बाय। अरे चलो, अगवे है, आई जावा जात बाय। ओ हाल भला भय नहीं कहे। आए हैं दो तीन दफा तब जानी थे, यही कहूँ है घरा। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी, अरे हमार भैया आई गयो। अरे हमार भौजी, अरे हमार भौजी ओ। अरे हमार बहिनी हो। अरे हमार बहिनी। का बात है, बहुत रोवत ही है? खाना वाना नहीं देते हो का, कि बहुत सतावत हो तू? जीजा, ये बतिया हमहूँ पूछबे रहन, तू खाना वाना नहीं देते हो का? वो तो और जोरे रोवत ही। तेकर मतलब मेहरारू का दतिये होत ही, जब मिलिहैं तब रोइहैं जरूर। का हो, तोहरे सबके का फुसुर फुसुर चालू है झिनकू बप्पा? भैया, मेहरारू चाहे जहाँ चाहे जौन करत होय, लेकिन कान मर्दन बढ़िया रहत है, का बतुआत है। हमार भौजी, अरे हमार भौजी हो। मने घरा तक जाए देबो उन्हें, थकी मांदी आवत ही हैं, पानी वानी पियासी हुई हैं, इन्हें की घरे ले चली, बैठाई, कुछ चाय पानी दी जल्दी से, 1 घंटा ही रोई लियो। हाँ, वो रोत हुई है भाई, देखा देखी रोई परी, तो दोनों जनी ये करो, हमरे दो जने के तो चली घरे। जाओ नंदोई, ए बच्ची, बच्ची हो, चुपाई मारो, ना रोवो। के रोवही चाहत है? पता नहीं कौन कौन भतार काटी रीत निकाल दिस रहा है रोवे गावे वाला। बच्ची कुछ कहत हो? नाई भौजी, बहुत दिन पर मिली ना तो हमार अख लाग गए तो रोवे लागेन। भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। भैया भौजी दोनों जने नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। मुंडाही भैया नमस्ते। अम्मा तो मुंडाहे कहा दे। अरे हम जैसा रवैया सुनेन तैसे ही जान गए कि भौजी आए बाटी रामपुर वाली। चलो भौजी चली आई, बहुत नीक किही ललका जिज्जी, बड़की जिज्जी बेसब्री से इंतजार करत रही कि भौजी भैया आई जाते तो बहुत नीक रहा। आज हम सपना देखेन कि मामा मामी आइन है, ढेर कुल हमें खातिर टाफी लाइन है, बिस्कुट लाइन है, मिठाई लाइन है, हमें दे दिन और केहू नाई दीन बाटे। सरे ते सपना नहीं देखे तो जियरा कहत है कि जो लाए हुए तहीं का दे दिए, तहीं एक ठो है गाँव में और तो केहू है नहीं, न घर में है, न हम है, न सुखे है, न केहू है। अरे तू तो हइये हो, 10 लड़कन का टायरे रहत हो, केहू आई जाई तो मुँह ताका करबो, टकर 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 टकर, जब तक कुछ केहू दे ना दिए तब तक तू मुँह ना यार करबो। अरे तो कौन हम अकेले पाए धई लेते, अगाई छकाई लेते, तू ही कुल जौन कुछ लाई थे हर बार से, समझो? और लेके चलो सबका घरे, और ही नौटंकी ना करो। चलो ए भौजी, चलो, चलो घरे चलो, हम पानी वानी के देई दादा, चाय वाय बनाई, हमार भौजाई आई, हमार भतीज आए, निरहे का हमार भाई आए। झिनकू बप्पा, बैगवा वैगवा लियबो कि भैया लादे रही हैं, यह तार हुए स्वभाव। अब यार ले ले, लेकिन आज एक अंग है सुबह गए रहन, तो गटैया कुछ ब्याउज का है हमार, अब मुड़ो धाई नहीं पाइब। नहीं, नहीं, रहे तो कोनो बात नहीं है, घिरा वाला वैसे घिरा ले चल।